देखत यहाँ अम्मा, हमरे घरे वाले केतना सामान सावन मा भेज देहे हैं। तुहें का पता, जवन साड़ी तोरे लिए पठाए हैं झमकउआ, कि पहिर के जब चलबू त गाँव वाले देखत रह जइहें। हाँ, हमार वो बड़का भइवा तो आए बाटे, जवन विदेश मा कमात है, विदेश मा अम्मा, उ साड़ी खरीदिस है। रुपया देखाबे ना करते जाना, उनका तो डॉलर मा वह गिनती करत हैं। उनका तो अगर कोई कहत है रुपया तो कहत है, "रुपया क्या होता है?" अतने डॉलर कमात है अम्मा तोहरे आशीर्वाद से। अच्छा, तो बड़का भइया आए हैं, तू बतउबे ना बहू, ना गा होई तो कुछ डॉलर ले आए होई तो मांग के विदाई विदाई मा। अरे पतोहिया, हम सब जानित है, तोहार बियाह जब से भा हमार घर भरि देहे, कौनो दलिद्दर खिया बियाह थोड़ा भा बाटे, है नहीं तो इनके दलिद्दरन के कुछ जुहावे ना भा आज तक। तोहार बियाह जब से भा तब से हमरे घरे कौनो यस चीज के कमी नाई ना। बेचारे दूध दही तक का पठवत हैं, खटाई, अचार आय, कपड़ा आय, लत्ता आय, दूध आय, दही आय, कुल चीज पठवत जात हैं। सुने चला दीदी बहिनी लोग, भैया उलझार वाला शुरू, हमार बाप बीमार है, हमरे भाई के लगे पैसा ना आया है इतना, बाबू के दवाई में 2 साल से खपा, पूरा सामान दियत रहे, हर त्योहार पठवत रहे, लेकिन 2 साल से उनके तबीयत यस खराब है कि घरे में खाए का ना अटता। राम न करे बीमारी व्यापी जाए। अब देखें आप सभी कैसे बोलत ही, यह मेर बोले गुजारा है घर में। मना कहत कहूँ छोड़ के चली जाए, लेकिन गरीबे बिटिया कहाँ ठिकाना, न नैहर न सासुर। हाँ, हाँ, पतोहिया, हम जानित है, दे ले म तोहार भइवे बड़े अच्छे यहाँ। ये भवानी कटऊ जात है डॉलर मांगे। अरे न जाने कितने डॉलर के सामान भेजवाए दे, देखा तहा कुछ आँख फोड़ के देख ले, जिया का देखा खोए। हम तो तोहरे भायन का ई आशीर्वाद देई थी, दिन दूना रात चौगुना बढ़े, जे हमरे घर का इज्जत ही राखे यहाँ, हमरे घर का इज्जत ही राखे यहाँ के त्योहारे पे एकाध टेम्पू, एकाध ट्रैक्टर में सामान लद के आइ जात है, नाही तो गउँवा भर में जवन बेइज्जती हुआ, जवन बेइज्जती हुआ, तो सब कहते हैं पड़ाइन के घरे तो एक ठो खिचड़ी ना आए, होली ना आए, सावन ना आए। अरे बहिन बिटिया का यह शोभा दिया था कि त्योहार आवे पतोहन के, और बहिन बिटिया का द्या। अम्मा सही कहत यहाँ, हमार नैहर केहू के नैहर के ता दलिद्दर नाई है, हमार नैहर धनईत है, धनईत, धन्ना सेठिन के बिटिया हुई हम। जैसे भगवान हमका सकल सूरत देहे यहाँ, ब्यूटी देहे यहाँ, वैसे भगवान हमरे नैहरे वालन का रुपयो पैसा देहे यहाँ। हमार किस्मत बहुत अच्छी है जे नैहर वाले मिला हाँ हमें। अपने बापों के हम दुलारी रहन, अब भाई भौजाई के दुलारी यही। अरे कुल मिलाए के रुपये का खेल है अम्मा, सारा खेल रुपया का है। हम तो सोचिउ ना सकित कि तोहरे नैहरे वाले काव काव नाय देते। का बताई, उनके बस ना चलत ना, हमरे घर रोज खाबो बनवाए के पठाई दें। इतना दे वाले रिश्तेदार मिल गया हैं। अरे कपड़ा लत्ता, राशन पानी, प्याज, लहसुन, गेहूं, चाउर, सरसों सब पठवत हैं। दूध, दही, जौन खेते में उनके सब्जी भरे, उ हर चीज भेजत हैं। ब्रेड, पापे तक का भेजत हैं। तोहार अलगे भेजत हैं, भैया के अलग भेजत हैं, हमार अलगे भेजत हैं। कबो कबो तोरे नंदियो के भेजत, तोरे ससुर के भेजत, सबके भेजत हैं। अरे बेचारे इतना देत हैं, इतना पुण्य प्रताप पावत हैं, हमें तो बहुत खुशी है। लेकिन जितना तोहरे का एक खुशी होत है ना, उतना दलिद्दरवा खिया के बहुत दुख होत है। ई बड़कई के हम का बियाह कइले हन, आपन नकटी कराइले हन, जानते हैं, कुछ न दिए न लिए न झांकी चलाए। अब का बताई, लड़िका बच्चा है कि ना, इनका खदेरी देत जाती वहीं रहती। सही कहत या अम्मा, दलिद्दरे के बिटिया दलिद्दरेन का हुआ थी। हम कौनो दलिद्दरे का बिटिया न हुई। हमार बाप तो बहुत धनईता है, बहुत धनईता है, बहुत धनईता है। देखा, धनईत ना होते तो इतना देते? लहंगा हमका भेजे यहाँ, यह ट्राली बैग में लहंगा भेजे यहाँ। हाँ, 13,000 के लाचा आए, उ जौन पठाए यहाँ। देखियो, बियाहे में पहिरबे बच्ची के, आ बड़की बच्ची खिया जब बियाह परे, बड़की नंद खिया, तब पहिर के जाबे। अच्छा, तो सब जने हियाँ बैठा हाँ, हम घरे में आशा लखत ही कि का होत है दुआरवा, ना चाह मिली ना कुछ। ऐ देख तू ना बच्ची, तोहरे भौजी खिया से सावन आवा है, कतना सामान भेजे यहाँ, लाई गुड़ गट्टी सब भेजे यहाँ, मिठाई भेजे यहाँ, तमाम लड्डू सड्डू भेजे यहाँ, तोहरे भौजी का लहंगा भेजे यहाँ, हमरे तोहरे ताए साड़ी भेजे, तोहरे भैया के कपड़ा भेजे यहाँ, बहुत सारा सामान भेजे यहाँ। चला, ई तो बहुत अच्छी बात यह है। और देइन ले का चाही बहिन बिटिया का, बहिन बिटिया के देहे ले बाढ़त है, घटत ना है। अरे दीदी, तुम्हें पता है, केवल हमरे हियाँ से आए बा, उनके जेठानी जी के दलिद्दर नैहरे से कुछु ना आए बा, और बकवास करिहें दलिद्दरनिया दिन भर फोन कइ कइ उनके महतारी। सही कहे दुलहिनिया, यह बतिया तो हम कहबे रहन है कि वाकई नैहर दलिद्दर है, दलिद्दर। हाँ, नहीं तो एक सामान नाई देते दलिद्दरिन, ओकर महतारी, ओकर भौजाई, भाई, सब दलिद्दर। आप सबका हमरे दुख के अंदाजा न हुए सन, जवन दुख हमरे दिल पर बीतत है, हम का बताई आप सबका। ये सबे हमें मार डरी है बोली बोल बोल के। हम इनसे सबसे कई बार कह चुकन, लेकिन ये सब माने वाले ना है ना। ये सब हमरे बड़की भौजी के बहुत ताना मारत हैं। अगर बड़की भौजी ना बोली तो ओके जवाब देब बहुत जरूरी है। बोलिहें तो खैर, लेकिन एके जवाब आज हम इनका दई के इनके मुंह बंद कराए देब। अही हमार मातारिन, लेकिन हमरे बड़की भौजाई के साथे ये बहुत सौतेला व्यवहार करे लागी हैं। ई हमहू का नाई बर्दाश्त होत है। ए अम्मा, कुछ सोच समझ के बोला करा। कब हमरे सावन ना आवत रहा, कब हमरे होली ना आवत रही, कब हमरे दिवाली ना आवत रही, कौन के त्योहार पर वे हमें आनत ना रहे। आनत रहे, पठवत रहे, तोहरो धोती कपड़ा आवत रहा, हमरो आवत रहा, बहुत भर के ट्रक भर ना आवत रहा, लेकिन खाए पिए के सारा सामान आवत रहा। अब हम तीन बहिनी हई, हमार बप्पा बीमार है, उनके दिल के बीमारी है, ऑपरेशन के पैसा नाई आए, भैया अकेले कमाए वाला है, भैया उनके ऑपरेशन करावे कि बहिनिन का सामान पठवाए। हमहिन रोक देइत है कि ए अम्मा, भेजा ना करा, तू वह पैसा से बप्पा का दवाई कराए दा। माई बाप बड़ी किस्मत से मिलत है, और कौनो बात ही नहीं ना, ना कबो का दलिद्र रहे, ना कबो का दलिद्र रहा और ना होइहें। बस थोड़ी सी मुसीबत उनके आइ गे बाटे, तो के कहे नात रिश्तेदार होई के उनके मदद करे का, और ज्यादा सब बोल बोल के मारे डारत हैं। चुप कर दलिद्दर एक बिटिया, कब तहरे आवत रहा है? हम कहूँ गए रहन का? के गठरिया खोलत रहा, धरत रहा? अब जब अम्मा तू झूठन पा उतारू होइ गया है, तो झूठे सही, और हमरे कब गठरी ना आइस, अब कब तू ना आई खोलियो। आज देवरानी जी के आए से तू बदल गऊ। हमें घर मा कोने के बिलार बनाए देहे आ। हमरे घर के मुसीबत ना समझ तू, जब ना आई है उनके तो कहाँ से दे? ए अम्मा, सही सही बताए जा तू, काहे से हम तो रहन नहीं, ना तो बादी में कहा थी कि तोहरे हियाँ से ई आवा, हमरे आवत रहा, हमार बप्पा बीमार है, यही लिए ना आवा। तब झूठे बोलब इनके हाथे रह जात है, यही लिए सही सही समझाए दा। आ मान ले अपना का कि दलिद्दर एक बिटिया ही, दलिद्दरिन यहाँ। अब पानी सिर से ऊपर होइगा, अब हम्मे बोले का परे, अब बिना हम बोले रह ना सकित। हमार बड़की भौजाई बहुत सह लिहिस, अब हम ओका एक बात न सहै देबै। हाँ, हमार भौजी हम छोट के हैं तब से करत धरत रही, आज हम भौजी के साथ न देन तो हमार भौजी टूट जइहें, टूट। खबरदार ललका भौजी, जब एक लफ्ज अब बोली उनके नैहरे के उनके बारे में, समझियो कि नाय? अम्मा ही झुट्ठिन, थाली के बैगन बिना पेंदी के लोटा, जौनी ओरी पावे वही ओरी उल्टी जाए। अम्मा का बताइहें, हम सब समझदार रहे, भौजी आई ही अतरा तो जनते रहन कि भौजी खिया से काव आवा काव ना। हमार सबके चड्ढी फिराक तक का आवत रहा भौजी खिया से। सारा सामान उनके बाप हेर हेर के दई के जात रहे। और जतना मर मीठा तोहरे आवत है ना, एहमा से कुछ बाकी ना रहा जौन बड़की भौजी खिया से ना आवे, सब आवत रहा। कब्बो के दलिद्दर बनाए रहे। और प्रेम से आवत रहे प्रेम से जात रहे, तोहरे हियाँ वालन की तरह ऐंठत का ना आवत रहे कि केहू का गोड़ धरे, केहू का धरबे न करे। रुपया मा माता रहे, मनई का चीन्हत रहे, पहिचानत रहे, सबका सम्मान दियत रहे, कौनो काजे परोजने आवत रहे, सारा टहल करत रहे। आज उनके 2 साल से मुसीबत पड़ गए बा, तो बेचारे वे ना दे पावत हैं, ना ले पावत हैं, ना कह पावत हैं। तो एकर मतलब ई कतई ना भा कि वे दलिद्दर होइ गए। समय केहू के भी बदल सकत है, भगवान केहू के भी हाथे में कटोरा पकड़ाए सकत है। घमंड नाई बतलाए के चाही। और रही बात बिटिया के नैहरे से अमीर भए, भौजी केहू अमीर ना हुअत है, बिटिया के ससुरे में अमीर भए अमीर हुअत है। उनके मर्द, तोहरे मर्द के चार एतना कमात, तोहार मर्द का कमात है? नल्ला घर में बैठा, महीना में 2 दिन काम लाग गा तो लाग गा, ना बैठा है। तो दलिद्दरिन तू बनबू आगे जाइके। अबे नैहरे के बल पर पहिरत ओढ़त यहाँ ना, जौने दिन माई बाप तोहार ना रह जइहें, वह दिन भाई भौजाई तुहसे मेव फोर लेइहें, फेर लेइहें, तब तुहें पता लागे कि अमीर के है। उनके खाए पहिरे कौनो कमी नाई ना, भैया निक्का कमात हैं, और भैया सबसे अमीर हैं, और भौजी ओनहू से ज्यादा अमीर हैं। जाए लागी थी तो हाथे पता ना रुपया पैसा सब देत ही, बर बिदाई देइहें, कपड़ा लत्ता देइहें, सारा सामान देइहें। दलिद्दरिन तो तू अहू, 10 रुपया तोहरे ना निकरत। दलिद्दरिन हमार महतारी आए, आज जवन अपने पतोहू के हियाँ से सावन आए पर एतना प्रसन्न है, ये बताए दे बिटियन के हियाँ केतना सावन देत ही, हमरे सबका केतना होली दिवाली पठवा थी, जवन घर में बकवास करती हैं। हर महतारी बाप का ही चाही कि अगर अपने बिटिया के लिए एतना करत हुए, तब तो पतोहू के ताना मारे ना, चुप जबान किहे बैठा रहे। महतारी हमार गलत करती हैं। बतावे जब से हमार बियाह की केतना सावन भादव पठाई बाटी, जवन बड़की भौजी के मेर बोलते हैं। चला तोहरे हियाँ से आए बा, ओके बखान करें, अच्छी बात है, लेकिन उनके हियाँ से ना आवे तो ओके बुराई न करें। उनके तो मुसीबत परी है, तब वो बेचारे ना दे पावत हैं। इनके कवन मुसीबत यह, दू दू बेटवा कमात हैं, अपना पिलसिन पावत यह। सही कहत यह हमार बिटिया, हम कबो ना दे पाएन, हम कबो अपने बिटिया कुछ ना दे पाएन, तब्बो हमार बिटिया कौनो शिकायत नाई की। और ना उनके सास लोग ताना कभो मारी, ना उनके ससुर मारे, ना दामाद जी कुछ कहें। एक हम इतनी गंदी घटिया होइ गए ही कि अपने बिटियन का तो देइत ना है और दूसरे बिटिया का ताना मारी मारी के सुनाइत है। तो ई कौनो अच्छी बात ना आए हमार। ए बहू, हम तोहरे आगे शर्मिंदा आई। आज हमार बच्ची अगर जवाब न दिहे होती तो शायद हम बोलब न बंद करित। हमें अपने छोटकी पतोहू के हियाँ के सावन आए का तरी खुशी होइ गए कि बड़की का एक हम भूल गए बिल्कुल। तोहार बाप तो तब हमें सहायता करत रहा, तब रुपया पैसा दई जात रहा, जा हमरे घरे रुपया पैसा ना रहत रहा। आज तो हमरे घरे सब कुछ है, फिर हम आए पाता ना उछलत ही। हाँ, हमें उनके बखान जरूर करे के चाही जे देत हैं, लेकिन जे बेचारे अब ना दे पावत हैं, पहिले देत रहे, उनका इतनी बुराई ना करे के रहा। हमसे गलती होइ गए, हमें माफ कइ दू हमार पतोह रानी। अरे भौजी के हियाँ से तो कुर्ता पैजामा पैंट बुशर्ट हमरे सबके बहुत बार आ चुका है। हमार सबके तो फीसियो भर के चले जात रहे उनके बप्पा जब पैसा रहत रहा। भौजी के हियाँ के काव यस हम सब नाय बै परे ही, लेकिन अम्मा का बोलत देख के हम नाय बोलेन कि बोल ले दा, अम्मा कुछ ज्यादा ही बोले लागी हैं, बूढ़ाई गए हैं, इनके दिमाग खराब होइ गया है। भौजी के पलवार हमार सबके बहुत मदद किहे बा, घर बनाएन है तब्बो पैसा रुपया दई गए रहे हैं, अम्मा बीमार भय रही तब्बो पैसा रुपया दई गए रहे हैं। वह रिश्तेदार हमार बहुत कुछ किहे यहाँ मदद। अब हम ई नाय कहत ही कि नए रिश्तेदार नाय करत हाँ, करत हाँ वहू, लेकिन जितना वह किहे रहे शायद अब ओका पूर करे में बहुत टाइम लागे। ए बड़की जीजी, हमहू का माफ कइ दा, हमरो कौनो उद्देश्य ना रहा तोहका दुखी करे का, लेकिन यही बूढ़ा हमसे कह कह के हमका यस बोलवाई है। हमसे रोज कहा तोहरे हियाँ से आवा, उनके हियाँ से नाई आवा। हम नाई जानत रहन मोर बड़की जीजी के पहिले सब कुछ आवत रहा जो हम देखे ना रहन। हम बूढ़ा के कहे मा आए के तुम्हें उल्टा पुल्टा बोलन है। हमें माफ कइ दा हमार बड़की जीजी, तू सही मा धनइत अहा। बिटिया के ससुरे मा धन भये से धन हुअत है, नैहरे का धन बिटिया के कौने काम का। जय दिन माई बाप हाँ, जवन दई देत हाँ, दई देत हाँ। और जब माई बाप ना रहिहैं, तो भाई भौजाई के मन होए देइहैं, मन होए ना देइहैं। कौनो बात नाई है ललका, समय के फेर आय सबके, वक्त के चक्र आय सबके। कभो पहिया यह तरफ तो कभो पहिया वह तरफ। हमार बप्पा ठीक हो जइहैं तो हमें पूरा विश्वास है हमार बप्पा सब कुछ ले अइहैं हमरे लिए। और रही बात उनके लावे के, हम कितना दिन सहारा ताकब? 10 साल हमरे बियाहे का होइ गया ललका, कौनो बात नाई, हम अपन कौनो मेर काट लेबे। और कवन हमरे कमी बा? जतना नैहरे सबके आवत उतना हमरे हमार मर्द खुद खाए खाए लाए लाए धरत है। तो ओके बात ही नाइन, बस बात यह है कि नैहरे के बारे में कुछ कहा तो बर्दाश्त नाहीं होता, छाती फाट जाता है। ए हमार भौजाई, तू हमरे सबके लिए महतारी से बढ़ के अहा, आ तोहरे घरे वाले हमरे लिए हर रिश्तेदार से बढ़ के अहा। जब हमरे बाप के भाई के कुछु ना रहा, तब हमरे परिवार के मदद करे वाले तोहरे घरे वाले अहा। आज हमरे घरे वालन के बुद्धि फिर गया है, जौन तू कहे तस कहत अहा। रोवा ना, हमें कौनो लालच नाई ना, लेकिन तोहें केउ कुछ कहा यह बर्दाश्त नाई ना। ए बहिनी, आज तू रहियो तो हमार बात ऊपर होई। बहुत बहुत तुहें धन्यवाद समझे के लिए कि नैहरे मा कुछ ना हुए तो कितना दुख होत है। हम कहा वाली रहन एक दिन कि तुहू बच्ची का कुछ देवा करा, लेकिन हम जब कोने के बिलार भई बिट्टी तो कहाँ से देवे, कहाँ से कहबे? जौन हमरे अटियो जात रहा हम दई देई थे। अम्मा का ई ना जानत, अम्मा ले जानत ही, दे ना। अरे जौचे पतोहियन किया से आवत है, वैसे तो तुका भर के देउ का चाही। का तहार बिटिया ना कहूँ के पतोह है? आज के बाद हम अपने पतोह का ताना कभौ ना मारब, गलती से ना मारब। काहे से आज हमें पता चल चुका कि जब हम अपने बिटिया का ना दे पाई तो हम पतोह का ताना काहे के मारी। दूसर बात यह है कि ई सब हमरे सबके साथे रहा, हर केहू के बात बेइज्जती बर्दाश्त कइ लेत ही मेहररुए, लेकिन नैहरे के अपमान ना सह पौती। और हम केहू के नैहरे के बारे में भला बुरा कहेन, कैसे हमार पतोह सहे होए? हैं? गलती केहेन कि नाय केहेन? आप सबसे एक निवेदन है, जवन कुछ कहाए क होए, पतोहू का कहिला, बेटवा का कहिला, लेकिन ओकरे नैहरे वाले का ना कहा। हमहू का याद है, जब हमार बूढ़ा हमरे नैहरे वालन के नाव लइके गरियाए दे या कुछ बोल दे, हमार छाती फाट जात रही। ऐसे तो हमरे पतोहियो के फाटत होए ना, काहे से? क्योंकि सास भी कभी बहू थी, यह सोच के बोले से पहिले सोच ले। आप सबका वीडियो कैसा लगा, वीडियो के माध्यम से आपका शिक्षा कैसनी मिली, ओका सब कमेंट मा बतइहें। हमें रहे आपके कमेंट के इंतजार।